2 तारीख का बयान लेहिन मटर दिए के। चला, कौनो न कौनो जुगाड़ तो करबे करब, बाजार से खरीद के दे दिए। सारे के न पानी के जुगाड़ होता है, न पपहा के जुगाड़ होता है सारे का। चला, कौनो दिक्कत नहीं बाटे। चला, चला। का हो? का करता है? हाँ? का? अरे, ऐसा बैठा है जैसे बड़े अबे चूतिया है। का भा काका, कैसे कहा हुइयाँ आया? बड़े सोच में कहीं बैठा है। सोच में नहीं यार काका, 2 तारीख का दिए का है मटर। 2 तारीख का? तो कई दिन रहेंगे यार। अरे, अगले महीनों में दिए का है 2 तारीख का। अच्छा। तब तक एका सोचत ही, एका रखा ली। हाँ। होई जाए दे दिया, रिश्तेदारी में कह दे ही, वो जानत कि हमरे सबके यहाँ मटर बहुत होत है। अच्छा। और कह दे ही ससुर नहीं, कहे का। मटरिया दिखा दिया था, बड़ी लखनऊ, लेकिन यहाँ के यार, अबे फुलात नहीं ना। नहीं फुलाए, 10 दिन में फुलाए, ऐसी बात नहीं बा। सब तोहरे खेतवा पे कितना ये कोने से ले लिया, हाँ। जो नहीं कौन दिखाता है पेड़। हाँ। और वैसे सीधे चला जा आधा किलोमीटर। अच्छा। हाँ, आगे। आधा किलोमीटर? आगे, वह देखो, सब खेत पे ट्रैक्टर ट्रैक्टर वहाँ खड़ा है। हाँ। फिर वैसे घूमत चला हुआ है, टावर और जो नहीं सब है, हाँ। सब अपने में है। काका, हाँ। खेत तो हमरे जितना ही देखावा, ऐसे ऐसे चार चार, पाँच पाँच, छः छः जौन है प्लाट खेत हैं। बहुत है यार तोहरे पास। खेत तो बहुत है, लेकिन अब जौन है, अब हमन मिले का है हमका 1/4 है। काहे का? अरे भाई, तीन, जो हमरे बाप चार भाई हैं ना। अच्छा। हाँ। कहो, तोहरे बाबा चार जने के पैदा किहे रहे? कावा देखते नहीं। अरे, वो हम बसो कोठिया में का करता है आज के यार? एक एक जंडाइल ऐसे ऐसे पैदा करे हैं, इनसे धरती डरात होई। अब हमें बताओ। आप जो है परेत जुटा है यार हम। हाँ। हम सब तो हल जाए, कीड़ा फटिंगा के डराई बहुत। हाँ, देख लिया, देख लिया, देख लिया, का लेके कीड़ा फटिंगा के नहीं डराता, देखा, देखा। का लेके आवता है, देख लिया। हाँ। वो देखा, देखा था। लेकिन सब मेहनती हैं। हाँ। हाँ, सब यह है, रखावत है, ये नहीं बाटे, सब रखा उखा लेता है। हाँ। हाँ। मटरिया हो जाए। अच्छा, ये बताओ। हाँ। ये सब तोहरे बाबा के बेटवा है, लागत नहीं ना? सब हमरे बाबा के बेटवा हैं, देखा तब के समय पे। यार, चार चार ठे पैदा कर दे रहे हैं यार। ये तो चार तो गिनती में बाटे। हाँ। देखा और तब जौन होई है अलावा। तब जौन रहन है, बिजली उजली नहीं रहत रही। और ठंडी वंडी के 4 महीना तब के मनई जौन है, कहाँ बाहर निकलत रहे, वही ठाई तब तब लिए घर बरा, वहीं गरमाए, हाँ, हाँ, वहीं सेकें, वहीं गरमाए, वहीं सेकें। सही है, सही है। हाँ, तो अब जौन है, मनई के लगे काम है, धंधा है, मनई बाजार घूमे चल, तो कहाँ की बाजार जात व्यस्त रहत मनई। हाँ, वह गेहूँ चाउर, वह गेहूँ पिसा लिए, तो संझा के वह बन जाए। हाँ। कहाँ की बाजार जात रहन, का सब खेतन में हो जात रहन, खेतन खात रहन। अब मनई बाहर निकरे लाग, तो मनई जाने लाग, और तब के मनई बूढ़ बुजुर्ग, वैसे हमरे चार लड़का रहे, जान ले चार ठो हमरे ट्रैक्टर आए, एस्कॉर्ट ट्रैक्टर चार ठो है। हाँ, हाँ, सही कहे। हाँ, एक कम हो जात रहन भाई। एक ठो गेहूँ लाए, हाँ, एक ठो कोन गोड़े, एक ठो फरुही बनाए। बरधा वाला कार्य करे। हाँ, हाँ। पहिले मनई के जौन बुद्धि रही, वो खेतन तक सीमित रही। अच्छा। हाँ, अब ये होइगा, चला पान की दुकान खोल लिया, साड़ी की दुकान खोल लिया, सब्जी की दुकान खोल लिया, ये कइ लिया, वो कइ लिया, मनई जौन है किराना स्टोर खोल लिया, तो मनई सोचत एक लड़का रहे, कोनो बिजनेस के लिए 100-200 ओसे आवा करे, खेती से खाए भरे के उतना है। तो यार बहुत बता डारे हमका यार आज। ऐसा हम जानते नहीं रहे यार। तो अब तू भाई शहर में रहता है, शहर में जौन है एक छोटा सा घर है, शहर वाले मनई का करत हैं, वो सुबेरे उठ के जॉगिंग करे जात हैं। हाँ, हाँ। हमरे घरे से जब हुआँ से हियाँ तक आवा होबा, हाँ। तो हाफा लाग कि नहीं? हाँ, हाफा लाग। तो हमका दिन भर में 14 चक्कर में आवते, तो हमका जिम करे, हमारा बॉडी देखा एकदम मेंटेन है। हाँ, लोहा है एकदम। हाँ। बस ये बात है, लेकिन हमें लागत है। अरे मजबूत तो है ही है, बस बसरते ही है जी, देखो ताने मारा करत बस। देसी देसी ना बोल्या कर छोरी रे।